सब तोहरे बारे में। चल हटा यहाँ से। चल हटा यहाँ से। नहीं, नहीं, नहीं। अरे ठंडी बा त रिसिया जाबे चले, लेकिन अगर ठंडी में रिसिया चली जाबे, ठंडी पार ना हो पगली। हाँ, तो इहे तो हम चाहत हिला। कैसे तोहर नैया पार हो, देखत हिला। एक दइया कमरा न रहे चले, रजाई न रहे चले, गद्दा न रहे चले, लेकिन मेहरारू रहे चाहे ठंडी में। मेहरारू रहे के चाहे, चल हटा यहाँ से। मेहरारू का मजा लिहन, घूम घूम के जौन माई मौसी पे लुटावत हवा, उ हमरहू पे लुटावल करा। चल हटा। ना मनबे? नहीं, हमके ना माने के। ना मनबे? ना माने के। ना माने, हम जा रहे हैं मायके। ए हो मंगरू, अब का करबा? ए हो मंगरू, अब का करबा? अरे राम रे राम। कहो राम के मन, बैगन अगोरत अगोरत हमार बुढ़ाई आइ गए, दाढ़ी बार हमार पक गए। कहिया ले सरवा बैगन फरे? हम्मे लागत हमार यही दाँत बचा बा, यही झर जाए तब जाए के बैगन फरे, जब खाए लायक न बचब तब। दुकानदारे बतावत है एकदम बझाए के जवन हउवे, खाली धंधा करत है न और कुछ ना। डेट के समय कहाँ दादा ई बिया ले जा, लगावा एकदम लमका लमका बैगन फरे, मोटका मोटका लौकी की न्याय। तवन सरवा एमा एक फूल लेते नाई बाटे, कहिया ले फरे? हाँ, ये भी फरा नहीं। अब बतावा, मरचा, मरचा कहे रहन एकदम लमका लमका मरचा पटरका होए, नान नान डूढ़ी ऐसा मिर्ची दे दे हैं। क्या बात है, कौनो बात ना हो, एक ही दइया बझाए है ना, बझावा, तोहई सबे हम बताई थे। चली खेते, तनिका आलू भरे बिना करे, देखी आज पनिया देत हन कि नहीं। भाई, क्या बात है। अरे बप्पा हो बप्पा, ई तो देखत है पूरा आस पास घेर के जौन है वही फैला दे है न भाई, केहू को चहरे तब। क्या कहाई, वाह रे जमाना। अरे पड़ोसियन के अलुआ खोदाए लागल, पड़ोसियन के अलुआ खोदाए लागल, चला चला धनी अलुआ भराए लागल। अरे बाप रे बाप। कहो, अलुइया ऐसा देखत है, दुश्मनवन के तो ठीक बा। चली देखी हमरे का दशा बा। हाँ। अरे मोरे माई हो, चार दिना हम खेते का ना आएन, हमार तो खेतवा ही पूरा साफ होइ गया बाटे। बतावा, नान नान पालकी बा, नान नान लहसुन बाटे, का जने क्या रंडी होत हैं, नोच नोच लई जात हैं, का जने मनसेधू भगवती गड़ा की मेहरारू रही रंडी, पूरा मारा एकदम खेत हमार नाश करके धई दे बाटी। भाई, खेत में पूरा बझा डाला है। ओए दादा, गजरिया देखा, अब एमन केतना बड़ा बड़ा परा हो, हेतत हेतत होए, का जने के भतार गाड़ी नोच लई जाए। इतने गाजर खवास रहा तो बोई ना लेती। आ गया भाई पीछे पीछे। का बुढ़ऊ? अरे कैसन चिल्लात है रे? देखत नाई बाटे, पूरा मारे हरंडी हमार खेत नाश करके धई देहे बाटी। का भा? खेतवा हमार देखा, अब केतना बड़ा बड़ा लहसुन बा, जामा ना सही नोच लइके बाटी। और पालकी देखा पूरा लऊ गए हैं तो लथेर देहे बाटी। लहसुना? लहसुना पालकी सब। अरे जा, जा, अब का करबू, जानत नाई हऊ। का ना जानत है? का बोए, सोआ है, गाजर है? तोरे अखिया मोतिया बिंद होइगे बाटे, गाजर आटे। अरे फरियाद नाई बा भाई, काहे के हमरे ऊपर आटे बिगड़ जात है? बिगड़ब ना, जेके नाश होई बिगड़े ना। अरे बतावत है, उ तो चोराए पकड़ाते हैं, पकड़ा जाते हैं तो बोन्हई सबे कघवा दिया जाते है। देख लेब ना, ई खन के तोड़ देब, चाहे मनसेधू रही, चाहे मेहरारू। तो आइ के रखावे चाहे खेतवा ना, तो घरे सुती बैठी रहा, 2 घंटा, 2 घंटा आइ के खेते बाड़ी अपन टहल लेवे चाहे। अरे बुढ़ऊ, रोज हम खेतवा में आई थे, खाली 4 दिन ना आयन बस, मारे एकदम पूरा नाश करके धई दे। गजरा परा बा दुल्हनिया। हाँ, खाबे? दे ते एक आध पाव ले चली के हलुआ बनाओ। चले जाए, ये सब this बताए देते, हलुआ खाए आए हैं। का भले? कितना बड़ा बड़ा फरा होए, एत्ता एत्ता होए। हेत्ता हेत्ता? नहीं, अब एत्ता एत्ता हो गया बहिने, चार दिन में। अरे, तो किलो जिन भाई, हम सोचा जो ना परा देखा तू, ये चला जा बस, ये जा भागा। अरे दुल्हनिया, त हमरे ऊपर का गुस्सात है रे? गुस्साब ना, देखत है खेत देख के हमार खुदे जीव जरत बा, तू आया ऊपर से गाजर मांगे। अरे भाई, गलती होइ गई दुल्हनिया हमसे, हम सोचा परा बाटे त ले ले, एक आध किलो ले चल के हलुआ बनवाई। परा बाटे? आवा तू देखा पहिले, खेत देखा हमार। अरे। ई देखा, नान नान अबहिनी पेड़ बाटे, एमन कवन गाजर पर गया होए? नाहीं, नाहीं, दुल्हनिया सही कहत है, देखा रे, बाप रे बाप। कहो राम के मन, जेकर खेती ऐसे जवन अब नुकसान होए त मनई कैसे न बोले, हैं? अब एमा सच्चा है रे दुल्हनिया, ये कुल नोच ले जाए। और देखत है तो लेसुआ बन्नई गल के बाटे, पानी सानी ना का कहा? पनिया ना दे है का? अब एक पानी मन देहे बाटी। हैं, बतावा, ये नहीं सब एक चोरी करे, तनके लाज शरम ना लागत। देखे हो इतना दिन भतार गड़ गए, तब बताई था, एको दिन आई जाए हमरे आँखी के सामने, यहीं पटक दे, तुरंते मर जाए, चाहे मनसेधू, चाहे मेहरारू। ऐसा न हुआ, गाला बजाए से काम ना चले। तो का करे? खेती बचावे कोई दुल्हनिया तो अपन संझा सवेरे आए के झाँक। अरे बुढ़ऊ, आवत रहन हम संझा सवेरे, चार दिन अपने बहिनी के चली गए, बियाह परा रहा। नहीं, त हम कहत है, अगर चोर पकड़ाई खोए ने, हाँ। तिही अलुइया में लियाए के कठरी और कमरा, कठरिया बिछाए कमरवा ओढ़ के सूत। अच्छा, हम सोई। हाँ। का बताई तू, हम का कहबे करी, हम हियाँ बियाँ आई कथरी बिछाई के सोई। अरे, जब कथरी बिछाई सुतबे तब तो चोरवन पकड़ पइबे। तो रात के थोड़ी चोरी करता हैं, ई दिने में नोच नोच लई जाती हैं भतार गाड़िन। ई दिने में तनी बड़ी गुंडई होत बा। नहीं, चार दिन देखे ना, वहीं खेते कारी बगल हमें नोच लई गई। पलकिया, पलकिया देते का बेलन क दवा डलवाई। अच्छा बुढ़ऊ, तू कहाँ जात रहे, हाँ? अब हम तो जात रहे यहाँ, अब अपन आलू भरे बिना पानी में। एक काम करा ना, जा तू, जा, जा, ऐसे, ऐसे मेड़ो पर के निकर जा, जा। अरे तो जा। जा, जा, हाँ, जा, सीधे। जात है भाई, काहे के एकदम हम्मे तू भगावत हऊ, हाँ? का करी बतावा, हेतत, हेतत पालकी बाटे, तोहे नोच के दई दी हम। तो ऐसे कहा कि जाता है भाई, माल ना तैयार, माल तैयार होत रहा। का? माने अब नाहीं तैयार बा, हल्की बल्कि तोहार का भगावत हाँ, तू पालकी आए। अब जा कहीं अपने खेते बाड़ी। आए बाटी ना नहु जरे नमक छिड़के। कहत रहे दुल्हनिया। अब का कहत है? लुल्लुर के मशीनिया बनी बा कि नाहीं? अच्छा, ई बतावा, हाँ। हम गाँव भर में टहर टहर के केहू मशीन देखत हई, बनी बा कि बिगड़ी बा? अरे, जैसे तोर अलुइया भरी बाटे कि तै भरे है, त उहै हमके मशीनिया उनकर बिगड़ी रही, बनवाइन कि नाहीं? हम नाहीं भरेन, हमरे चुन्नू के पापा आ रहेन, पता ना नहीं बतियाए रहे। अच्छा, चला, ठीक बा। जा, पालक लहसुन में नजर न गड़ाया। अरे जा भाई, तू आपन पालक, लहसुन, गाजर आपन ले जा घरे, ना चाहे हम। आपन खेत रखा हो भाई, क्या बात है। आए बाटे हियाँ गाजर मांगे, वैसे हमार जीव जरत बाटे। बतावा, एक इतना महंग के बिया लायक हम बोए रहेन, का जने के रंडी भाई नोच लइ गए। देखब तब बताउब इनके सबका। कॉमेडी वीडियो भाई, फुल वीडियो। धनिया देखी। क्या बात। हला ला पिया। ले भाई, भैंसी के पानी पिया। पिलाया जा रहा है। जने सुती हैं, न पानी पिए, न दाना, गोरू के कोर, न काँटा, एक ना करे, सुती हैं, पेट पिरात है, पी ले, हला पी के बैठा, कोर खा ले, पानी पी ले। भाई, वीडियो को फुल वॉच कीजिए भाई, वीडियो में बहुत मजा आने वाला है। जवन है, पी ले, अब हम जात है, अब तमाकू चढ़ाई, जनी सूती हैं। सूती हैं, सूते, सूते हैं, सुतवाइब हम। बतावा, का रे, कोर पानी परे भैंसिया कि ना परे? सूती है का, निकर घरम से। बतावा, राम के कोप, दुनिया का करत, हमरे घरे सुताई होत। एक ठे काम, एक ठे धंधा, जवन है कि सूती हैं, बनाई लिहिन, खाई लिहिन, सूती हैं, जाए चलते मऊ तमाकू चढ़ाई पिए। जा दे भाई, अपन अपन काम करा भाई। देखी कब ले तू आवत हू, कब ले उठत हू, कब उठ के आवत हू, सूती रहा। सूती रहा, जिने गहन बराते, बरात करत हैं, खाली हम बूढ़ी बूढ़ा करी काम धंधा कुल, गोरू के खेती की बारी के कुल हम सब करी, आ ये सब बरात करें, ये सूतें। इनका रोज पेट पिराए, रोज गोड़ पिराए, इहे कुल इनका धंधा लगा बा। रोज काम इहे का कैसन चिल्लात हऊ? चिल्लात हई, गोरू को भैंसी के पानी नाय दे, कोयर नाय दे, सूती हऊ, कुल हमही करी। हाँ तो का करी? सूती ना, हमार कपार पिरात है। रोज तोर कपारे पिरात है? का रोज ड्रामा में बताइए का? तार लइका जौन बराती गल होन, उन्हें ना कुछ कर सकेलू? अरे वो इहे बरतिया तब न पूछब उनसे। तो पूछे जाए ना, काहे जाए दिलू ने? काहे जाए दे भाई? अरे जाए दे, हम रहे घर में, हम त खेते गए रहे ना, हम बूढ़ी बूढ़ा खेते गए रहे ना, तो उन गए तोहे ना कहे कि हाँ जिन जा बराते, जवन कार बार खेती के, कियारी के, गोरू के चउआ कुल फैला कराई के, आय? जब माई के सुनत हो तो मेहर का सुनिए हूँ। नाही, मेहर का ना सुनतन, मेहर कहाँ सुनत हैं? सुनता तो ई दिनवा ना देखे के पड़त, जानलू? अच्छा, तोहार ना सुनतन, तोहार ना सुनते? भाई, एकरे बात नहीं के सुनता तब काहे बदे? नाही, केकर कहा करत हैं? हमार कहा करत हैं, गवतन बराते? का हमरे कहले भी का हम का बराते? अरे तू सब जितना चरत है, जितना बतियावत है तू सभे ना, तोहार सब बात हमरे जान ला कि कोपई होत है। सारा काम धंधा घरे के बिलम होत है। ए घरे में ना हमरो होई गल बा, ठीक बा? अच्छा। पढ़ाई लू बतियावे। तोहरा होई गया है। तोहरा होई गया है। ए घर में शादी के हमार किस्मत फूट गइल बा, जैसन सास ससुर पाई गइल बा। अरे बाप रे, तब चली जा। हाँ, तो चली जाए, ठीक बा, एजक रुकब उकब ना। हाँ, चली जा, तब चली जा। हाँ, तो ज्यादा जिन बोलो ना, अभी चल जाए, चलू कि ना? समझ बूझ के जाऊ, यह जान समझ ले, बूझू ले, ठीक बा? हाँ, घर से निकरबू ना, तो यहाँ फिर आवे न देब, एके जान लो। जाइब, अजुआ जाइब, और तोहों के बताइब, बुढ़हुआ के बताइब, उन्हों के बताइब, ठीक बा? अच्छा, अच्छा। जौन तू भल हो ना, बुलबुल होखा, बतावत हिला। तोहार, चला, चला, देखा बा, ना मैं डेरवावा, ना डेराए जाब, ओ देखा। कहाँ कुल धन मोर ठक ठेनमा तोर। इनकर आइन हम डेरवावे, डेरवावे, चला। चला, आ जाए बरतिया, तब उन्हें बताई हम आवे। तब भाई, नहीं बताई। अब जा थिला बूढ़ा, यहीं रहा, अपन सुनक जा, बुताई जा, अपन हुक्का चिलम चढ़ाई उढ़ाई के। जा रही भाई। कहाँ जात है? नैहरे जात हिला, और कहाँ जात हिला? जात है ना, सोच समझ के जाई। सोच ले लेला, ठीक बा? हाँ, सोच समझ के जाई। अब तोहे बताई हम, जौन झटका बैग टांगो झोला लू निकलत हऊ ना, तोहे बताई। ज्यादा मत बोल बुढ़िया, समझली? हाँ। आज हम तोहके बताई। का भाई, भाई? का भरे, का भरे? देखा? बूढ़ा से पूछा का भइल, हमसे मत पूछा। अरे, कवन महाभारत तोरन फैलाए है घरे? हम फैलाएंगे, तार बूढ़ा फैलावे हैं। मार बूढ़ा है? औ ना तो का? कौन बूढ़ा है भाई? अरे होश में आए। भाई होश बूढ़ा में आइला तब बोलत है। बेहोश होइ गया, बेहोश होइ गया। रोज खड़ी रहे नैहरे जाए बिना। कहाँ जाए? हो गए, ज्यादा मत बोला। ज्यादा मत बोला भाई। नैहरे जात है? हाँ, नैहरे जात, लमकी जाए के। का बतिया? बहुत मनबढ़ होइ गया है ई। बहुत मनबढ़ होइ गया और कुछ ना। नहीं, कहाँ जात है तू, बैग उठाए हऊ? नैहरे जात ला, और कहाँ जात ला? का करे, कोपर पाग बाबू है, चुपके जात हऊ? हमके ना रहे के घर में, उफड़ पड़ जाता और घर दुआर। आय? अरे हे, पगलाए वगलाए गई है का तैं? तू पगला गलो, तार बूढ़ा पगला गलो, हम काहे पगलाई? पगलाए ना गहा बुढ़ऊ हो, उहे कहा बा खीसा, देबै लोला बजाई, सासू जइहैं लजाई, लोलवा भरोसा जीतत ही। ज्यादा मत बोला, नहीं तो ये तुम्हें बता देते, अरे, लोलवा भरोसा जीतत ही। मर्डर करबू का ये? तोहरो कह दे। मर्डर करे भाई, तू प्राणी अब आ जाऊ का एकदम? जबनिया संभार के बोला, ठीक बा? जबनिया संभार के बोला। मर्डर करे आई हैं। तै शांत रहो, तै शांत रहो। कने, तै कैसे पूछ के जात है नहीं घरे? केहू से ना पूछ लिए हमके, जाए के तो जाए के। जात है? हाँ, जात है। केहू ना पूछबे? नहीं, ना पूछब। माने यहाँ गार्जियन केहू ना रह के बा? गार्जियन के का फर्ज निभावत हो तो लोग ना? बेटवा गलवन बारात करे यहाँ हमार अथुआ कपार बथत है, एमे हमार तबीयत खराब है, ऊपर से आई बूढ़ा, कोयर पानी ना डलली है, फलाने ढेकाना ना कैली है। अरे, तो तै एके चमकइबे, काली के पतोह आई के तै, तोर जौन हुए का बथत है? कपार बथत हमार। कपार बथत है, तो चल मट्टी के तेल गरमाई के लगाई जाई। बूढ़ा के लगावा, हम्मे काहे लगइबा? अरे, ये खुदई बूढ़ा भई हैं। बथत तोहार बाटे, अब कपरवा ने। तो हमके तार तेल के जरूरत ना, ठीक बा? अपने बूढ़ा के जाके लगावा। अपने बूढ़ा के तेल लगावा भाई, मेरा तेल ना। मनई धरा, तोहई कहा था, ले चल के कपड़ा लत्ता अंदर धरा। हमके आज जाइब तो जाइब, ठीक है? और केहू हमके रोक ना पाई, हम बता देथिला। जो अच्छा, जो, जा भाई, जा। कोई रोक ना पाई। जो, जो, जो। गार्जियन से पहले बात करे। कहाँ गई तोहार माई बाबू, उनसे बात करावा, तब घरे से निकला। अरे तो केहू बतिया मानता? आय? हमके केहू से बात ना कराओगे, ठीक बा? सुना। पढ़ाई ला लोगन बात करे वालो। पहले अपन घर के देखे। केहू के बात नहीं किया भाई। सुन ला। अभी मामला गड़बड़ा जाए भाई, मजे मजे। आप लोग वीडियो को लास्ट तक देखे रहे, बहुत मजा आएगा। अब नैया ना चल पाए, नैया डूब जाए जब इनकर यही हरकत रहे। ये देखत ना, ये टांग उठाए हैं, नैहरे बिना जाते हैं, वही हाल होइ गया कि बिना पूछे जाके पतोह चली नैहरे। है, देखा ले। पहिले अपने बूढ़ा के समझा ला, तब ये घर में कदम रखा। पहले बूढ़ा के समझा ला। हर घर के बूढ़ा तोहार मर्डर कइ दीन, कवन कहीं बूढ़ा के ऊपर केतना बचर बचर तार बूढ़ा बोले ने, हाँ? फरमाइश पे फरमाइश, हाई क दे, हाउ क दे, से नौकरानी है का घरे का? करे, कौने बाती पे झगड़ा? कौने बात के भाई झगड़ा भाई, झगड़ा बताओ। कौने बाती पे? भैंसी कोर पानी नावे कहे हुए, हम ना चली आए, तमाकू चढ़ाए, अपन दन से आए हुए बरबरात की, झोला बैग निकाले टांगे, कहे अब जाते नैहरे हम। अच्छा, इतना ही बाती पे? हाँ। करे? हाँ, जब हम कुछ करता नहीं ले, तो हमके घरे में रहले का फायदा? हम जात अपने नैहरे। अरे बप्पा रे बप्पा, जेतना ही बिच्छी के न्याय बाटिन, ओतना ही इनकर बड़की बड़की जबान चलत बा। ठंडाई जाबू, जवन दूसरे कहे में परी है, उड़त है, ठंडाई जाबू ना। भाई। फैलाई देबू पखना, नैहरे रहबू चार दिन। ठंडइबा तो तू और तहार बेटवा और तहार बूढ़ा, ठीक बा? अब हम जात ला, पता चली जब भाई बूढ़ा ना बना के ठुसिया ना, तब मालूम चली कि कौन ढंग हो रहा होला। खबरदार अगर घरे में कदम रखे बा। हम जाए तो जाए, के हमके रोके दिखाई। अरे, कहा थई हम कुछ? का कहत बा? कहा थई, चल घरे में पहले। ना जाई। अबे उसा। हम ना जाई। कहा थई अब? ए, ना जाई का? खबरदार भाई, नहीं जाने। जाए दा, गोड़ धरिया जिन करा, अपना ही आई हैं। हमके जाए के हटा। अरे, अरे, कहा थई अब भाई गाँव बराते? यही तो है, ले थार दे, भार दे नहीं तो, चला कि ना? खबरदार, हम जाए ना दे भाई पतोहिया। हम जाई तो जाई। एकदम भाई, अगर तैयार घरे से निकल गए, तैयार हम अरे जाए दा, जाए दा, गोड़ धरिया जिन करा, अपना ही आई हैं। तू हटा, जा अपने बूढ़ा कोन भाड़ा, हटा। अरे हम तो देवर भाई थे, हम छुआ तू हट जा यहाँ से, तू हट जा यहाँ से। हटा यहाँ से, हमके जाए दा। चला यहाँ आवा, जाए दा। हाँ, जा, जा लेके, इन्हें लेके जा। जा, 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 जा। जा। जा भागा यहाँ से, जा। अरे। चला आवा, तू जाए जा, तो भागा भाई, भागा, भागा, ना समझत है। तनके, इधर आओ, इधर आओ। तनके इधर देखा जाए, पतोह बा गौवा वाले सारे देख जरा। भाई, भाई, फुसर फुसर भाई बात कर रहा है, क्या बात है? तो का करबा, गोड़ धरिया करबा? हट, पहले उधर हट। इधर आओ। का? कह के हम कह दे, तै ठीक मती करे है, तै कौने सारे चढ़ाई बढ़ाई परी है? तहार बेटवा माई मौसी रखत चलत हवन, तो तू ना देखत बा? माई मौसी रखा है भाई, अब का करबा? बेटवा माई मौसी रखा है। करे मुँह चला के तोहरे मौसिया ने तक ते हमें बताए नहीं। बुढ़ऊ ज्यादा मत बोला, ठीक बा? तही कहत है ना? हमहू कहत ला। तही कहत है माई मौसी रखा सेटिंग चलावत चलत हवन, समझला? भौजाइन के लेके छोला, फुल्की, पानी पूरी खिलावत हवन, घुमावत हवन गली गली। तोहरे? हमरे? तोहरे भौजाई बहनी के? अब तू ज्यादा बोलत हवा, ठीक बा? तही कहत है ना? जौन दार आई कुल गौवा में हई। अच्छा, चल, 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 घरे जा चल, भाई, जा, जा, सारे घरे जा, घरे जा। नहीं, हमके ना जाए के। कहत है, चल। आज हम जाइब त जाइब, अब तो हमके केहू रोक ना पाई, बता देत आगे से। कहत है बुढ़ऊ जाए द, कहत है जाए द, गोड़ धरिया जिन करा। हाँ, जा, जा, लेके जा। कहत है, चल के हम। मत कुछ कहा, जा, जा, बूढ़ा। चल, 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 नहीं, हटा। चल, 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 हटा। ना, जा, जा। कहत ला हट जा बुढ़ऊ, नहीं तो ढकेले मुँह खनी मारी फेंक देबा, चला ना। कहत है, जिन जाओ। कहत ला हट जा। नहीं, अरे, अरे। अरे जाए द, गोड़ धरिया जिन करा, खुदई अइहैं। जाए द। घोड़ा के सार बरात करत बा, मेहरारू भाग गई नहीं घरे। का करबा, मनबढ़ हइन त का करिहैं? अब भाई उहउ सार जीव जेरे, तुहे समझू जा। चला, अपने मेहरारू बराती के। एक तो जुग जमाना खराब भा बाटे, ले, इनके समझदारी नाम के चीज नाई बाटे, झगड़ा करत हइन। दे हमें चिलम। झगड़ा का करे? यहन कहे भैंसी पानी कोर नावे के, और कुछ कहे है? भैंसी पानी कोयर नवावत हइन। करे कौने बाती झगड़ा उठा? कुछ बात ना रही, हमका तनी भैंसी पानी ना दे, कोर ना दे, का हमार कपार बत्थत है? आय? का हमार कपार बत्थत है? अरे बाप रे बाप, आजकल के दुलहिन नरक कइ देहे हैं, नरक कइ देहे हैं, जइहें नैहरे कटहर छोलै। हाँ भाई, नैहरे रोज कपड़े पिराए उनका। रोज कतौ पेट पिराए, कतौ कपार पिराए, एक ठे भैंस बा पगहा लगा के बान्ही बा, तो के कोर पानी न परे, हम जब समय से रहब तबे न आई। करे तमकुइया, तू समझाई दे क्या? अगिया बूत गए, गोरी का करे? अरे, तो दिन भर पिए थऊ चढ़ाई के, तब बूत ते जाबे करे। तब का करी? तब का करी? तू कम पाँच नाई बा तू, घरे के सारा झगड़ा तू बिढ़ावत हऊ। का भिड़ाए हम झगड़ा? काहे को गई नहीं घरे? जब मनमानी भय है त का करी? मनमानी भई बाटे। दुनिया के मेहरारू बाटी ना, आपन आपन पतोह जवन अब कायदे से जवन तवज्जो से रखत है, पतोह झगड़ा कर चली गई नहीं घरे। जब पतोह मनबढ़ बा, रोज ओकर मूड़ पिराए, रोज कपार पिराए, एको काम न करे, और कुछ कहा तो तुरंत झोला बैग टांग ले। बैग टांग के भाई मायके चली गई। हला, एक काम करा, एक चढ़ाई के जगावा। हम जात हई तनके वहाँ। खेते जात हई, यूरिया छीटे के बस सब, वो काली भरे है। जा छीटिया, चलती सुलगावे तब ले आती। हाँ, चढ़ावा, चढ़ावा, अब तू जवन भा तवन भबई करा। चल, आ जा। यूरिया छाटे जा रहा है भाई। बारात करे गल हन, आवा इन्हें बतावत हिला। साला हमार जिंदगी एकदम से खराब कइके रख देले हन। बारात करत हवन ना, रंडीबाजी करत हवन, लवंडिया पटावत हवन। साला हम केहू से कम हइला का? केहू से कम नहीं के भाई। आवा इन्हें बतावत त हमार सास ससुर इतना अच्छा मिलल हवन ना, जिंदगी एकदम से खराब, ना अपने बेटवा के समझइहैं, ना कुछ करिहैं, इधर से इधर मजा मारत हवन। मजा मारे जा रहे भाई। हिला नैहरे अब रह, जौने मेहरी के साथ लहरा लूटत हवन ना, रह अपन वही के साथे बितइहैं। हम तो जात अपने भैया बाबू से कहि के बियाह दूसर कइ लेबा, जब मेहर के याद आई तब समझ में आई। यार भाई, गाँव का लफंगा भाई दोस्त। अरे का भौजी? का हो? कहाँ बड़े सुबेरवा जात हो? जाथिला अपने नैहरे, और कहाँ जाई? शादी उदी पड़ी का भौजी के हो? शादी उदी ना पड़त, और भैया के छोड़ के जाथिला। भैया के छोड़ के जा रहे हैं। काहे की? काहे के का? बराती गल हन, अभी तक अइले ना। अच्छा, माने झगड़ा उगड़ा करे हो? झगड़ा ना, तोहरे भैया के सेटिंग चलत हिया। का? माई मौसिन के संगे लहरा लूटत हवन। बतावा, हमरे में कुछ कमी बा? सेटिंग चलता? आउ ना त का? का? भौजाइन से सेटिंग कइले हवन, त कौनो इहर से ओहर बाराती में जात हवन, लहरा लूटत हवन, रंडिन के संगे घूमत हवन। बतावा, ई कुल ठीक बात बा? ऐसा ना भौजाई, गलत सोचत हो भैया के बारे में। केउ तुम्हें लागत चढ़ाएस बढ़ाएस। चढ़ावत बढ़ावत ना, हम अपने आँखी से देखत ला।